12 बजाए देहे, यहीं तो हुआँ पहुँचिहैं कब? यही के मारा इनके सबके साथे कहूँ जाइते नहीं फलाने। हेलो, पांड़े, यार हम तोहरे गाँव आइत बाटे, सुकई बिटियावा देखे के ताईं। केस बाय हो? सीधी बाय? नाही यार, अगर सीधी होए तो हमार बेटौनो सीधा बाय। देखो, जब तक प्लस माइनस ना होए, तब तक बल्ब कैसे जले? और तू सारे 2 घंटा से अबहीं निकर नहीं पावत हो, सजत धजत हो। अरे, बड़ी मुश्किल से तुहें केहू पसंद के बाय, और 2 घंटा बाद चलबो जब खरवास लाग जे, बियाह सारे तहार उसट होइ जे। कलुआ, निकरबो सारे कि आई जूता लइके तुहें हम। का हो? का खजुआवत हो? उ बाबू ना, कल यहाँ तलवा में मछरी मारे गा रहे ना, हाँ। तो जांघिया हमार भीज गए, तो दाद हुई के बाद तो वही यार खजुआत है। अब ई बताओ, तोहरे कौनो दूसर कपड़ा ना बा, नीक कपड़ा पहन लियो। गड़बड़। पहन के चला जात कहूँ सारे। ओ गड़बड़। हाँ। अरे यार, देर लगाए हो यार, 11 यहीं बजाए दिहो यार, शुभ मुहूर्त सुकवा बूड़े वाला बा यार। चलो जल्दी से तैयार। हाँ, चला जात बा, देखत हो यार, ससुर काव पहिने है। जा सारे नीक कपड़ा पहन के आओ। कहे रहे नवा कपड़ा पहन के चले के हुआँ पर तो सरू बेइज्जती करे हुए चलिए। इ नौके तो आए बाबू, अबहीं परसुइया कंपनिया में मिला है। जा सारे बदल के आ, दूसरा कपड़ा पहन के आओ, ठीक ठाक। नहीं, नहीं, एक मिनट, ठीक तो बा, कौन दिक्कत बा? कम से कम लड़की वाली लागे तो, हाँ, लड़का सिक्योरिटी गार्ड है, हष्ट पुष्ट लौंडा है। चला दियो, चल मुन्ना, अब चलो जल्दी, नहीं हुआँ देर हो जाए, चादर वादर बिछाई बा बढ़िया, छुहारा आवा बाटे बढ़िया। हाँ। चल मुन्ना, आओ, चल। अभी हथैली मा से हाथ निकालो उधर। हाँ, लागत के हो, दाँत दाँत भाई बा, हम तो लागत। चलो, हाँ, चलो गड़बड़। ई बताओ कि और केहू रिश्तेदार का कहे हो कि दुइये तीन जने हन यार? अरे, हुआँ से हम पांड़े कहे हन। पांड़े? हाँ। हमारे राम ना जइहैं यार, उ बेवड़ा आदमी यार, सिलेंडर की टंकी मांग के लइगा और नहीं यार, रात तक दिहिस नहीं, हजम कइगा यार, ओके मेहरारू की ब्लाउज बना के लइके रही मेहरारू के। आज तक फालो अस्तर वापस नहीं की, 100 रुपया नगद दे दिया है सिया यार। हमारे राम ना जइहैं, जाओ तू दूसरे बाप पूत। साले का। बाबू। हाँ। चलो लड़किया देखे नहीं तो देर होइ जाए। अरे चला जात बा यार। अरे वह पांड़े ना, अभिषेक पांड़े के बात करत हन, जो लड़का बैंक में काम करत है। अच्छा, उ? हाँ। उ तो बहुत उज्जवल चरित्र का लड़का है। हाँ। उ जौन है बहराइच में ड्यूटी करत, दिन भर मेहरवन बीच में रहत है। हाँ। हाँ। लेकिन कैरेक्टर ओकर एकदम अच्छा है। ई थैली में हाथ काहे डारे हैं यार? चार आदमी हम कहाँ यार, कैसे आदमी ले आयो? उ दरअसल बात ई है ना कि कल यहाँ गौरा मछरी मारे और चड्ढिया का गील होई के रही। अरे तो जरमोना लगावे, दाँत खाज खुजली की यार। चलो। चलो, हाथ बाहर निकालो। लहसुन खूंद के ना, वही धई के ऐसे छोप लिए, ठीक होइ जे। अच्छा, अच्छा। हुआँ चल के खजुआए ना लेकिन। और डब्बा काहे ले हो? ई डब्बा हुआँ ले चलता है यहाँ, तो समझी तहन बगले बुआ के घर बाय। हाँ। और हुआँ से मऊहा लेके हुए थोड़ा सा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, गुलगुला बनवावे का है। चाचा, हाँ। ई मेहरुआ है तो काव करा जात है? मुन्ना, अगर आए मेहरारू ना, तो एक पौवा तेल ले लिहो और गोड़ हाथ संझा सवेरे ओके मीजो, नहीं चली जाए मुन्ना। ठीक बा। कौने इनाम में खोलवाए यार, ई लौंडा यार, एकदम कलजुगहा भाई। चलो पचौरा पहले के जरमोना लियो यार, ई खजुआवत बा यार, शंका हमें हुअत बा, हमरो खजुआए लाग यार। और सुनो, वही चौराहा पर मजहा मिली है। अच्छा? हाँ। उन लोग बुलाए हो? हाँ भाई, अगर लड़का के बियाह तय होत बाटे और फुफ्फा न रही है तो कौन मजा यार। चलो ठीक बा, अब्बा मिली है, बेल्ट लगाए रही हैं, वैसे पैंट बुशर्ट वैसे पहने हैं, लप्पू। बताओ ले, 20 घंटा होइगा, अबहीं देखाए नहीं परे। इनके गड़बड़ के चक्कर में यही के मारा हम केहू के बियाहे गौने परित नाही। जुका खैयास करे बाटे। बताओ, मंगनी के पैंट पहने हन, कमल भान भैया के अबे हम कहूँ दाग साग लाग गा, तो और गत हुए। मुन्ना, सुनो हमार बात। हुआँ जायो, जब खटिया बैठे हो ना, तो ई हरकत ना किहो हुआँ। और लड़की अगर देख्यो, तो एक्के दाईं ना पास कइ दिहो, चार जने के लइके गाँव से पूछ्यो। चलो। अरे, गवैया या बैठा है। ये हौदी अब का करता है हो गवैया? जय राम। मुँह बनाए के लिए ने। जय राम। जय राम। यस नेवता हमका ना दीन करो, जाने हो? अरे का भव भैया, तुम्हें कौन दिक्कत होइगा? अच्छा, पैंटो में हाथ ना लगाओ, इतना महंग पैंट पहने हन। अबे केहू के बहन बिटिया देख लिया हियाँ तो छिनारा लाग जाए। पालक फुफ्फा। तू गिर जाओ, गिर जाओ, बाप पूत एक कमिया रहो तू। अरे फुफ्फा, चलित हन लड़की देखे। ऐसे पैलगी कीन जात है? लड़की देखे चलित हन, अब लड्डू खोबे हुआँ। चलो, चलो, चला जा हो, गौइया चलो। चलो भैया। ये तोरे फुफ्फा हुए का बे? हाँ। बड़ा नंगा आदमी है, हरामी आदमी है। ई बताओ, गाड़ी वाड़ी के हो, बेइज्जतिया करउबो? अरे अब देख लीन जाए ना, सड़किया बहुत रिक्शा चलत होइहैं हो। रुकाओ जल्दी। वो हाँ, आवत बाटे। शरीर पातर। एगो रुकाओ, आवत बा। आगे बैठे हो, आगे तू। ठीक। तो खजुआ आओ, बैठो। आओ। जल्दी बैठो, अब बकताही ना करो हियाँ। बैठो। ड्राइवर, इनका आगे बैठाओ। खजुआ में आराम रहे। ठीक, ठीक, ठीक है। खुसको हो फूफा। अरे बैठबो, खुसका खुसका लगा, पूरी गाड़ी खाली बाटे। ड्राइवर भैया, एमन किक लागत है लतवा से। ए भैया, ये कौने सिर्री पागल का बैठाए दियो है? अरे भैया, वो पागल ना बा, थोड़ा सीधा बा बस, और कुछ नहीं। चलो। हे ड्राइवर साहब, अरे गड़िया रोक दे तो, हम पैसा भुला गए घरहिन। ठीक बाटे, और तो ऐसे चौराहा चलो, जैसे दाढ़ी वाढ़ी करो, वहीं अपन वो दाढ़ी बनवा लियो और पानी पत्ता करो, हम आए गए 10 मिनट में घर से। ठीक बा? अरे, एको काम सुद्धो भा बाय कब्बो? आने से तोहार नाव गड़बड़ नहीं परा बाय। अरे, यही से। हाँ। हुआँ लगा रहे हो तो। का भाई, का मार दी इनका हम का हो? नहीं, नहीं, हम बड़ा, बड़ा भाई को कुछ बोलिए। का भाई, नहीं देखत बाटे हो। रिश्तेदार हुए, अपने घर का हुई है। अरे भाई, बहस ना करो यार, परेशान ना करो। जा पैसा लेके आओ, बताइए। हाँ, हाँ। बैठो। ए ड्राइवर भैया, आगे गाड़ी रोक लियो, हमका दाढ़ी बनवावे बा, आगे नाऊ के दुकान बा। अरे यार गमैया, घर से दाढ़ी बनवा के नहीं आए पाए हो? अरे यार, तू सबही निर्लज्ज हो तो कहाँ महूँ निर्लज्ज हन हो, दढ़िया ना बनवाउब? हाँ, वैसे जैसे कहा कि मजा, मजा है यार। रोको भैया, तू गाड़ी रोको, हम दाढ़ी बनवाउब। बनवाओ जल्दी, अच्छा। सब काम तोहार वैसे रहत है, जैसे मजा हो वैसे मजा है रहबो। चेहरा से, शकल से, कपड़ा लत्ता से। तो सबके खाली नक्कटा नहीं बाटन हो। हाँ, तो बनवाओ उधर जाए के यार। मुन्ना, तू यहीं बैठो, नहीं करिया होइ जाबो तू। लो भैया, दाढ़ी बनाइ दो हमार। इनका फर्जी लेहे ना आए हो यार। अब इनका नहीं चाहत रहा दाढ़ी बनवाए के आवे, लेकिन चला आए मुँह उठाए के। बैठो अब। भैया, लाओ, किराया दियो, हम चली। हैं, तोरे इंतजार में हम कब तक बैठे रहबे? किरावा हियाँ कहाँ बा? मालिक गा हैं घर से पैसा लावा यार। ई सब हम नहीं जानित, हमें आगे चल के देखे के बा दूसर भाड़ा कि तोरे इंतजार में हम बैठा रहबे। अब्बे आवत है, तोहार भाड़ा दिए तहाँ यार, माठा ना कइ दियो एकदम से। अरे हमें दियो, हम चली दूसर भाड़ा देखी, तोरे सबके इंतजार में खड़े रहा, बुक कराए हो। एक काम करो, वह जौन बैठा है मजहा, उन्हें से जा लियो, लड़का फुफ्फा हुए हुए। जाइत रहन बियाह देखे, उन्हें दे है तोहार। बड़ा रईस बनत ही। यह का जौन है, या ऐसे इधर से ऐसे मार के तिरछा, अच्छा। और इधर से तिरछा मार के ऐसे का सेट करे के बा। ठीक, ठीक। भुलाओ ना। ठीक, ठीक। ये हियाँ मंजहा किया है। का हुआ हो? वो हमरे रिक्शा के भाड़ा दियो, हम चली। कैसे भाड़ा? जवन लइके सबका आयन है वो। अरे यार, यस निर्लज्ज आदमी बाटे सबही, एक ठी गाड़ी नहीं बुक कराए पाइन है। हम हुआ गड्डी लइके चला हन घरा से। जाओ, उन लड़का के चाचा हुए, उन्हीं से लियो भाड़ा। वह हियाँ भेजी ना, तू हुआ भेजत हो, का माजरा है? फा बनत है, सकले लाग जात कि मजहा होए। चाचा। का बे? अरे, जल्दी चलो न, लड़किया केहू अउ देख ले, तो का करबे हम? अरे, हम तो जल्दी आने हैं यार, लेकिन जौन तोहार फुफ्फा हैं, वो घर से दाढ़ी बनवा के नहीं आए पाए, हियाँ दाढ़ी बनवावत हैं। अब कुछ कह दियो तो लाग जाए खराब। एक जने तोहार बाप हैं, पैसा घरे भूल गए, ये रिक्शा वाला पैसा हमसे मत कहाँ से दई दी? निकाल पैंट के साथ पहले, अब बैठ। बीमारी फैलाए दे ही आई। कै रुपया भाई तोहार? 20 चौक 80। 80 रुपया भए? हाँ। अरे यार, वही सबही निरलज हैं, हम नहीं बाटेन। लेव आपन भाड़ा, ठीक है, अब हम दूसर गाड़ी कइ लीत बाय। यस बेसहूर मनई भेटाए गए सब, का बताए दी। लियो पकड़ो 100 रुपया, हमार जौन है 20 रुपया वापस करो पट से। लियो। छुट्टा नहीं ना, इतने देर खड़ियाए रहे, ओकर 20 रुपया कट गए। जाओ, अच्छा जाओ, फिर जाओ यहाँ से। चलो भैया उतरो, हम चली। का बा, पैसवा दिहिन? हाँ, पैसवा दिहिन। 20 रुपया ज्यादा दिहिन ना? हाँ, ज्यादा दिहिन तो है। एक मिनट रुको, हम आइता है। ए, मजहा। हाँ। हम कहा कि वही अगवा कुम्हई पुरवा में वो घर है हमरे। हाँ। तो हम वहीं चली, तो हम थोड़ा महुआ लिए एक बार गुलगुला बनवावे के बा। हाँ, हाँ। हाँ, तो दाढ़ी वाढ़ी बनवाए लियो, मिठाई चौराहा पर से लइके आयो, आगे हुआँ मिलबे। ठीक बा, ठीक है, ठीक है। भैया। हाँ? बताओ, ये सभी जात हैं लड़की देखे। हमरे भरोसे आवा है। बताओ ले। हाँ, 100 रुपया हियाँ भाड़ा दिहन और चली हुआँ 250 रुपया की मिठाई ली। हाँ, बाप पहले न घुसुक लिहिस, चाचा या हाथ बता के चला गई। अरे तब तो खासम खास है भाई, कहने फुफ्फा हइये हैं, लेके उबे करी हैं। ए भैया, चलो, एक काम करो ना, वही कुम्हई पुरवा के अगवा चौराहा हमें छोड़ दियो, थोड़ा काम बा हमें, पैसा 20 रुपया एडवांस पाए ना हो। चलो। हाँ, वही के फायदा लिए तो। चलो, चलो, चलो। हमार बुआ हमें बहुत मोहाथिन भैया। हाँ, जब हम जाई थे ना, कुछ न कुछ खवा दबके गवा रहे, हमें खोवा खवाए रहे, पानी पिए के दे रहे हैं, बहुत मोहात भैया बुआ हमार। कहाँ गए रे सब? फुफ्फा। हाँ। जल्दी चलो, नहीं तो लड़किया चली जाई। अब मुन्ना, एक बात अब हमार सुनो। हाँ। कि जैसे तोहार बाप आए, हाथ बताए के उधर चला गए, और तोहरे चाचा आए, हाथ बताए के उधर चला गए, तो सब हमहिन का गर्ज नाही ना। हमरे चार ठी भैंस हैं और गन्ना गुड़े के परा बाय। अब तोहरे बाप अब्बे अइहैं तो दुनो जने चले जाओ, लड़की देख आयो। ठीक है, अब हमहू चली दो अपने घरे। इनके बाप पूत के चक्कर में बताओ, हम सुबेरन से परेशान बाटेन। और हियाँ कमल भान के पैंट मांग के लावा रहेन, ये ऊपर से गंदा होई गवा। एकदम से सुबेर से खइहस मचाए बाटे बाप पूत दुनो जने। इनके सबके चक्कर में बाझे वाला नहीं ना। का भवा मुन्ना, काहे लौट आओ? गयो ना हुआँ? बाबू सबही लड़ गए, फिर हमें छोड़ के चला गए। अच्छा, चलो फिर लौट चलो, फिर कहियो चला जाए। अब जौन नसीब में है वही तो हुए। चलो। चलो बाबू। तो अब खजुआ लियो तू सारे खोबाए। तो खजुआत बा तो का करी, खजुआए ता। तो ई बताओ, बिहावा कैसे हमार होए अब? तेलवा केकरे लगोबे, सोबे केकरे लगे? हमरे लगे सोए जाए सारे, और कहाँ सोबो? तो ठीक भाई।